ई जून होई गए, कहाँ गइन कुल मिला, देखाती नाय है। जैसा से संझा होत बा, वैसा से हमरे पितकोपा चढ़ती बाटे बहिनी, और कुछ नाय। का बा बूढ़ा, बरबराती है अकेले? आई गया हमरे देही में आग लगावे, आई गया। हमरे मुँहे लागे ना, बस बताई देत हई। अरे काव भा बूढ़ा, काव भा? अबहीं पतोहिया बुकवा को नाय लगाइन का? तू उखड़ परा, तहर पतोहिया उखड़ परे। तहरी जाति कुल मूड़े पे चढ़ी है, तहरी जाति। हमारी चलत ना, तो सब जनी के सोझ कइ दीत, सब जनी का। ई जून होई गए, अबहीं एक्को जनी के पता बाय ना कि बुकवा सुकवा ले आवे, पीस के समकेरे लगाई दिए हमरे। बतावा ले, अब जाड़ होए लागे, तो वैसे हम कांपे लागब, तो का बुकवा टुकवा लगवाउब? अरे तीन तीन मिला है, काव करती है आखिर वही घरहिन में? का जानी काव करती है, जाता ना देखा। लावे पीस के बुकवा, अब्बे हमरे पितकोप चढ़े, तो हम कुछ ना लगवाउब। ऐसे हमरे सर्दी पकड़ लिहे बाटे। संझैया बुकवा लगावे, जौन पड़ जाई खटिया पे। अरे बूढ़ा, तू कम नाय हयू। सर्दी पकड़े बा, नाक बहत बा, अब बुकवा के इतनी बड़ी शौक चढ़ी बा। आई गया तू टिपोसी बोले हमका, आई गया। कहत हई चले जाया हमरे आँखी के सामने से। देखत है भैया, नासे बुढ़िया हमार बरी बा हमरे ऊपर। जात है बूढ़ा, जात है, जात है हम टिबुल पे, तू रहा यहीं फैलहरी। मटकी, ए मटकी, अरे कहाँ मर गए रे मटकी? का बा अम्मा? का बा, मारी गुहार लगाए है? अरे अबहीं जूनी नाय भे बाटे, बुकवा को लगावे के? पीसत तो है, वो बुकवा तो पीसत रहन, मार गुहार लगाए है बूढ़ा। आधी रतिया ले तू बुकवा पीसबू, तब हमरे लगौबू? अबहीं 5 बजे दी बाटे, इनका आधी रात होई गए। बैठे बैठे लगाए रही है बर्र बर्र। जा बहिनी, मुँह नाय पिराती है बुढ़िया के मुँह। बर्र चबाए ले रहा जैसे बर्र, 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 बर्र लगाए रहा थी। पीस भई हुआ तो लइके आवा, लगाए दिया बुकवा। हाँ, बैठी रहा बूढ़ा, लइके आवत है। बुढ़ंचा, बुढ़ाए गई बुढ़ंचा, अब बुकवा केतनी बड़ी शौकी बा। यह मना कहा था बहिनी, वही बुकवा में चार पाँच मिर्चा पीस ली और लगाए दी बुढ़िया के, नाचे ही मोहरवा भरे में गन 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 गन। हमको मजा ली। अबहीं गई नाय हो, जात तो है बूढ़ा, फाट परी का? कहा थई बहिनी, तीन तीन पतोह हईन कहे सुनई का, लेकिन यक्कौ काबिल ना हईन यक्कौ। नाई बाय कि कौनो काम टाइम पे कइ लिए इन्हन। जबले चार गारी और चार बात सुन न लइहे, तबले कौनो काम करती नाय। आई गयू? अरे मटकी, उन्हन दोनों मिला काव करती है? काव करती बा देखी नहीं? और ललकी काव करती बा? का जानी हम, गोहरौतू नाय। हे बहिनी, देह बर जात है, देह हमार। देवरानी हुई कि है मसे पियर हुई पियर। जाई चटैया ले आई, त लगाई बुकौआ। का हुआ चटाई रे मटकी? केह पे बैठ के लगौबू बुकौआ? हमरे खपड़िया पे? कवन चटाई? कि वही खटच्चवा बैठ के लगौबू खटच्चवा पे? बूढ़ा नहीं तो। जा बहिनी, ई मटकी जतना करत ही नहीं हमार सेवा, उतना सुनाई दिया था। आवा बैठा यही चटैया पे, लगाई बुकौआ। गोड़वा फैलावा अम्मा, गोड़वा, वही में लगाई पहले। हाँ, ले यही पंगवा में लगाओ, पंगवा में। ई पंगवा हमार बहुत पिरात है, बहुत पिरात है। हे बहिनी दीदी लोग, देखा हम अपने बूढ़ा के बुकवा लगावत है पीस के। आज संझा के तोहरो सब जनी लगाए दिहो, खूब कई दिहो बूढ़ा के सेवा। हे बहिनी, हम तो कहत हई, बूढ़ पुरनिया अगर घर में हुए तोहरे, तो रोज सेवा कई दिया करा, मींज खूंद दिया करा हाथ गोड़। आ जानियो बहिनी, कहा नाय बा, जे करे सेवा, ऊ पावे मेवा। तो बहिनी, सेवा कहूँ व्यर्थ नाय जाती। हाँ बहिनी, जौने अपने सब बुढ़ाई, तो पतोहिए सेवा करे खूब के। जैसे केहे रहा जाए, वैसन मिले बहिनी। हे बहिनी, एक ठो पिक्चरी में से एक ठो गाना सुने रहन है, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अरे कि तो मिंजिल ले तू, कि तो गौनइया गाय ले तू। कहा थई हमार गोड़ बहुत जोर से पिरात बाटे, तीन चीनी की के मिंजे तू, तो हुआ गाना बजाना गावे लागिन। अच्छा लावा मिंजी, गौनइया नाय गावे देतिन, ए नहीं तो। अकर मटकी, उन्हन काव करती है, ललकी देखी नहीं। ए, का जानी काव करती है, हम का जानी। ए नहीं तो, जाना थू अम्मा तुहू कि हमार वन्हन से पटरी नाय रहती, तब खोद खोद पूछती है। अरे तो उनके दोनों जनी के नाय जाना के चाही कि हमें मिजाई लिए। हम का जानी, बलौतू नाय, बड़ी पतोहू वाली भय है। तिनची बैलू करती होतीन तोहार, तब औरे उड़ि जातू। ललकी, ए ललकी, दखिनाही, अरे दखिनाही। ना लगावा बूढ़ा, सोझे बैठी रहा, मींजी हम। ए, काहे तू ही अकेले मींजबू? काहे का? उनके दोनों जन कौनो फर्ज नाई बा? आय? हाँ तो जा चिल्ला बूढ़ा, जा, जा। उनके दू जनी हिस्सा न लइहें, तो इनका दे दइहें कुल। ए ललकी, दखिनाही। राम दे बहिनी, ई बुढ़िया का मुँह नाई पिरात मुँह, है नहीं तो। का बा अम्मा? आई गयू? अब कहाँ है छुलाछन? वो ना निकलिए बही। कवन छुलाछन कवन? देखती है दोनों जनी, कब्बे से बेचारी बुकवा लइके जुटी बा, मींजत बा हमार हाथ गोड़। अब तोहरे दू जनी भीतरी मोलियानी है। हे ललका जीजी, हमें लागत बाटे बड़की जीजी खूब पट्टी पढ़ाए हुई है बूढ़ा का तब तो। है, तब्बे तो अंगार बोलती है, तब्बे। अच्छा चल दखिनाही, त्योहार एक दिन बाटे, आ चली मींज खूंद दे बुढ़िया का तिनची। हाँ, ललका जीजी सही कहती है, चला मींज दिया जाए। हे लावा कवा गोड़वा अम्मा, लावा हम मींजी। हे लावा अम्मा, एक गोड़ हमहू दिया, हमहू मींजी। नहीं अम्मा, हमें दिया, लावा हम मींजी। हे लावा हमें दिया अम्मा, हम दबाए दी करिए रे, हुमुक के मींज दी, एकदम से मिटिन जाए। अरे दुइये गोड़ तो बा, तो तीन जनी कैसे दे दी? तब का बूढ़ा गोहार लगाए रही मारी। अरे तो एक आध जनी आए के हथवा मुड़वा मींज दिया, का वही गोड़वा में सब जनी फाटी परबू? हाँ मींज मींज, हाँ मुड़वा मींज, बहुत पिरात बा, बड़ा आराम मिलत बा। देखियो बहिनी, अब्बे हम ना मींजत होइत ना, तो एक्को मिला ना आवतिन, देखाई न परतिन। और इहो जान लिया बहिनी, घर मा जे बड़ा रहत है, उ ना किहिस, तो जान लिया छोटकिन कब्भो न करिहें। अगर शुरुआत में करती रहिहें सेवा पाती, तो धीरे धीरे है में सब छोड़ी देइहें। लेकिन देखा, हम अपने बुढ़िया के सेवा करी थी, तो हमरे दोनों जनी जुटी हैं। चला बस करा, हमार रह दिया मींजे का। अहे ललकी, ते छोटी हो, तो मोटकी के लगाए देते हैं। अहे दखिनाही, ते ललकी के लगाए दे बुकवा। अब हमरे के लगाए? हम लगाउब हम। भतार काटो, ललकी के तू लगउबू, तो ललकी तोहरे न लगाई दे। अच्छा ठीक बा अम्मा। अब हाँ, कुल घरे बुकवा लगाई लिहा, जितनी झीरी बचे, कुल बटोर के धई लिहू। ले जाए के होलिका में छोड़ दिहू। अब का रे ललकी, गौहा का बलिया लाए है, गौहा का खेतवा मा से? हाँ बड़की जीजी लाए है, लाए है। अब का रे दखिनाही, बल्लवा बनाए है गोबरा के बल्लवा? हाँ जीजी बनाए है, छत पर झुरात बा। हाँ, कुल जुहाई लिहू और एक लोटा जल लेहे जायू, होलिका माई चढ़ाई दिहू और देखे रहत जायू, नहीं तो पिछली दैया खान ले जाए कुल भिटहुरवा फूंक दिए होलिकवा मा, रखायू भिटहुर उटहुर लकड़ी वकड़ी। सुनत है रे मटकी कि बयार बहत गया? सुनत तो है बूढ़ा, का बहिर है? ए, नहीं तो। चला हो भैया होलिका फूके। चला गौवा वाले होलिका फूके। चला हो भैया होलिका फूके। चला जा भैया होलिका फूके। अरे काकी, माई, भौजी, बहिनी, निकरा जा बल्ला लइ लइ। अरे निकरा जा बुढ़वा बुढ़िया जवन के सगियान सब। चला जा भैया होलिका फूके। अरे सुखाचल सारे जल्दी नाहीं मेहररुए निकर जइहें तो भिटोर कंडी वंडी ना ले मिले। पिछली जइहें जैसे जुगड़िया रहा गा, दुई भिटोर वैसे आ जाओ, अबकी जुगड़वाई बा। हाँ हाँ भैया चला, चला जल्दी। चला जा भैया होलिका फूके। चला जा भैया होलिका फूके। देखा, होलिका जरावे वाले निकल गए। पिछली साल हमार दुई भिटहुर इनके सब जलाए रहे, दुई भिटहुर। अबकी चला थई यही भिटहुरवा में लुकाए के बैठब, तब देखी थी के हमार कंडी लइके जात है। चली बहिनी, यही भिटहुरवा में लुकाए जाई, और जैसे केउ कंडी लिए आए तैसे हम पकड़ लेब। और लाए है बहिनी यह टोकरी, यह टोकरी ओढ़ के चलथई बैठ जाब, जौने केउ देख ना पावे। ऐ बहिनी बैठी है लावा का ठु फगुआई गाई। मुझे मिल गया नंद का लाल रसिया होली में, हो मुझे मिल गया नंद का लाल रसिया होली में। भर पिचकारी मेरे माथे पे मारी, भर पिचकारी मोरे माथे पे मारी, माथे पे मारी सखी माथे पे मारी। मेरी बिंदिया हो गई लाल रसिया होली में, हो मेरी बिंदिया हो गई लाल रसिया होली में। होली में सखी होली में, हो मुझे मिल गया नंद का लाल रसिया होरी में। भर पिचकारी मेरे गाल पे मारी, भर पिचकारी मेरे गाल पे मारी, हो मैं तो हो गई शर्म से लाल रसिया होरी में। हम तो हो गई शर्म से लाल रसिया होली में। मुझे मिल गया नंद का लाल रसिया होली में। ये बहिनिया अब ना गाउब, नाहीं तो चरवई ना पकड़ मिलिहैं। का बताई बहिनी, बड़ा आलस लागत बा। दिनम सोइन के ना पाए रहे ना आज, अब हमरे ओंघाई लागत बा। अबहीं केहू तो नाय बाटे, लावा टोकरिया ओढ़ी के सोई जाई, और जब केहू आए कंडी आने, तब तो जागिन जाबे। हाँ बहिनी, अगर सोई जाब बाई चांस, तो जगाए देत जाई, हाँ। और हाँ, हमरे चैनलवा के सब्सक्राइब कर लिया अगर ना किहे हुआ तो, और वीडियो का लाइको कर दिया करा, और अपने मौसी खिया, दीदी खिया, काकी खिया, मामा खिया, सबके खिया शेयरो कर दिया करा। जा बहिनी, तोहरे सब जनी भुलाइन जात हू। वीडियो नीक लागत है कि ना, एका कमेंट करके जरूर बतावा करा, और साथे साथे आपन नाम और पता जरूर लिख दिया करा। बड़ी ओंघाई लाग बा बहिनी, चली सोई ली तिनची यही भिटहुरवा पे। अरे सारे सुखवा, का लखत है, उठाओ भिटहुरवा, लइ चल जल्दी से। अरे भैया उठावा, मुड़वा रखा, लइ चला जाए। बनवारी भैया उठावा जोर लगाए के। हाँ, लइ चल सुखवा, लइ चल, नाहीं मुहूर्त खतम होइ जाए तो होलिको लेट होइ जाए। बनवारी बेटवा, होलिकवा जलावा, मुहूर्त होइगा। बोला होलिका महारानी की जय। होलिका माई की जय हो, जय हो। अक्का रे दखिनाही, बड़की दीदी ना देखाती है, कहाँ गईन? हमसे कहिन ढेरकौनवा लइ ले लोटवा में चलो। अब का जनी कहाँ चली गईन? हमहू से तो कहिन ही कि चला सब जनी चली, होलिकवा जलत बाटे। अब का जनी कहाँ चली गईन? हमका जिंदा फूंक देहिन। अरे दादा, आही रे हमारी माई। अरे दखिनाही, बड़की जिज्जी तो भिटहुरवा में बैठी है। अरे ललका जिज्जी भिटहुरवा में नाहीं, होलिकवा में, होलिकवा में। अरे बाहर लगा हो, अरे बचाओ ललकी बचाओ। अरे राम हो, फूंक देहे, हमका जिंदा फूंक देहे इन्हन, भगवती पकड़े इन्हन का। अरे बचाओ चुलबुला पापा, अरे चुलबुला पापा बचाओ। का रे मोटकी, तैं हिरण्यकश्यप के बहिन बने चली रहे, होलिका में बैठी रहे, माले बलिया मोटका। No, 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 no.